अरे रोटी जुहात नाई बाटय कजूनी, होई गयन कंगाल मेहरी मिली घर फुकानी, होई गयन कंगाल मेहरी मिली घर फुकानी। अरे का भव बनवारी बेटवा, कैसे बड़ा उदास बैठा हा? अरे भइया, हियाँ बैठ के का करत हा? अरे अंडा दियत है बैठ के, आवा तुहूँ देबा? अरे बनवारी बेटवा, तू हमेशा कॉमेडी करत रहत है। अरे ई कैसे बहुत दुबराए पतराए गा हा, यह शायद बनवारी, यह शायद खाना वाना नाय खात हा का? अरे बुढ़ऊ का खाई कटहर, घरे मक्कौ राशन पानी रहि नाय गा बा। जब से हमार सरवा आए बा, सार कुल खाए पी के बराबर कइ देहे बा। घरे मक्कौ चवन्नी नाय बची बा कि जाई कहूँ बिड़िए त मकोई खाई ली। अरे बनवारी बेटवा, तोहरे घरे में कंगाली आई गए हो। तब्बे तो कही केस बनवारी भइया एकदम दुबराए पतराए के झुराए के लकड़ी होई जात हैं। अरे छेदी काका, बहुत परेशान हई हम, कौनो उपाय बतावा। ऐसे चलत रहे तो एक दिन भूखे पियासे मरी जाब। तू तो 80 साल के होई गा छेदी काका, अबहीं हमार 50 नाई पूर भवा। ये छेदी काका, हम अबहीं मरे नाई चाहत है इतना जल्दी। कौनो जुगाड़ बतावा छेदी काका, हमार नैया पार लगावा। नाई तब मर जा भूखे पियासे। अरे रोवा ना हो बनवारी बेटवा, रोवा ना, चिंता ना करा, हम दिमाग लगावत है कौनो। अरे ऐसे थोरो मरे दिए तुहें। अरे जब तक तोहरे छेदी काका जिंदा हैं, तुहें कुछो ना हुए दियब। अरे छेदी काका, सुखे तोहरन सतवाहा हमार परम मित्र। हम जानत रहन, हम जानत रहन हमार मदद जरूर करबा तोहरे सब। लावा छेदी काका, तो 10-15 हजार रुपया हुए दे दिया, बाद में तुहें लौटाए दियब हम जाने। या बनवारी बेटवा, तुहूँ यार 10-15 हजार रुपया हम लइके टहरत हई। अरे छेदी काका, गरीब आदमी की मदद करा। अरे जब तक कहूँ काम धंधा नाय मिलत बा, दइ दिया कुछ खर्चा पानी ताय रुपयवा। ओकरी बाद में हम कमाए लागब तो दइ दियब, तोहार लौटाए दियब। अरे बेटवा, ई रुपया पैसा के बात ही हमसे ना करा जान्या। रुपया पैसा वैसे हमरे लगे नाई ना। हमरे लगे तो अक्को पैसा कौड़ी नाई ना हो बनवारी भइया, नाहीं त हम दइ दियइत। जा सारे, तो ननो निकले मतलबी यार, हैं? अरे कोई नहीं अपना हो, कोई नहीं अपना, यही रे जगतिया में कोई नहीं अपना। अरे बनवारी बेटवा, चिंता ना करा हो। अरे हमरे सब हई तोहरे साथे, चिंता ना करा भइया। रुपया पैसा तो नाई दे सकी तुहका, लेकिन हाँ, अकिल जरूर बताए सकी थी। अरे बुढ़ऊ, तोहार अकिल लइके हम का करब, अचार डारब? देखा बनवारी बेटवा, हम तुहका एक ठी अकिल बताए दियत हई, उन्हें तोहरे ई खाए पिए के जुगाड़ होई जाए आराम से। अरे तो बतावा हो छेदी काका, बतावा जल्दी, कवन अकिल बतावत हा? हे जान लिया छेदी काका, तीन रोज होइगा, पेटे मा एक्कौ अन्न नाई गा बा, खाली इहे हवा पानी पी के रहत हई। देखा बनवारी बेटवा, हमार कहा माना तो चला जा अपने ससुरारी, और जाके वहीं ससुरारी में रहा 2-4 महीना। तोहरे बूढ़ा दुई चार भैंस तो राखेन हईन, जाके ससुरारी में मजे से दही माठा गांठा, अपने सरहाजियन से बढ़िया नीक नीक बनवाए खा, जइहाँ बनाए लिया। ओकरी बाद यहरी धान बैठावे के सीजन I जे, काम बढ़िया से मिल जाए तुहें, आग मजूरी धतूरी करे फिर। हाँ हो छेदी काका, उपाय तो बहुत बढ़िया बताया हो, ई सही बा भाई। हमार सरवा आए के हमरे घरे में सार खाए बा, और हम चलब सारे के ओकरे घरे में अपने ससुरारी में बैठ के खाब 2-4 महीना। हाँ, खून के बदला खून और खाना के बदला खाना। हाँ बनवारी भइया, ई बढ़िया उपाय बताए हैं छेदी काका। जा भइया, अब देर न करा, दुपहरिया में अपन बोरिया बिस्तर बांधा और निखर जा अपने ससुरारी। नाहीं जो एतनी गर्मी में भूखे पियासे रहबा तो ऐंठ के मरिन जाबा। हाँ बेसुखो, हाँ सही कहत है। अब चल सही, आ जाए, अब बोरिया बिस्तर बांधब, अपने चुलबुला के माई का, सड़वाइन का लइके अब निखर चल ससुरारी, जाए वहीं रहब आराम से। हाँ जा बेटवा जा, हमार आशीर्वाद बा तोहरे ऊपर। एक बात और हमार सुन लिया बनवारी बेटवा। और कौन बात हो छेदी काका? देखा बनवारी बेटा, वहरी जब आवे लागे ना, विदाई उदाई हुए तो वैसे बंधवाए लिया कुछ सीधा पिसान, ताकि 10-15 दिन की ताय होई जाए जुगाड़। ओ छेदी काका, ई तो और बढ़िया बात बताया तुम तो। हाँ ना, परे छेदी काका, जितना ही ज्यादा बुढ़ात जात है, उतना ही तोहार दिमागवा बाढ़त जात बा। काम तोहार भले छेदी है, लेकिन तोहरे दिमाग मा एक्को छेद नाई ना। अरे बेटवा, अब डिगरी नाई ना हमरे लगे, लेकिन दिमागवा तो हइये बा। डिगरी उगरी होत तो अब तक हम डीएम एसडीएम बन के बैठा होइत। हाँ, हाँ, ई तो हइये बा छेदी काका। अरे भैया, ई बुढ़वा सार जौने जिला के डीएम एसडीएम होइ जाए, सार चौपट कइ दिए तो पूरा जिलवा है। लेकिन भाई, बुढ़वा बहुत बढ़िया उपाय बताए बा हमें। हमरे समस्या के समाधान तो होइगा भैया। अब चलत हई निखरब भाई ससुरारी अपने। वहीं मजे से भैया बैठ के खाब खूब, दूध माठा खाए खाए भैया देहिया बनाए लियब। अरे दीदी, कहाँ गए जीजा? जीजा से कहती काहे नाय जाए कुछ लावे, राशन पानी बनाई, कुछ खाना पीना। 3 दिन से बस यह पानी न पानी पियावत है दीदी। अब यह खाली पानी है पी के मनई जिए। अरे अब हमहिन का करी भैया, घर में कुछ हइये नाय ना राशन पानी, का बनाई? 3 दिन से तो हमहू वैसन खाली पेट हई, देखत है हमहू एकदम दुबराई गएन। अरे चुलबुला क माई, चल तैयार हो, जल्दी तैयार हो। अरे आइ गया हो जीजा, आइ गया। सारे ते बोलिस ना हमसे, चुप्पे रहिस सारे। जब से आया है सारे हमरे घरे में दलिद्दर पड़ गया बा, कुछ बचा ना है हमरे घरे में, खाए खाए सारे कंगाल कइ दिहा हमें। अरे ई का कहत ह जीजा? चुलबुला क माई, चल तैयार हो जल्दी। चुलबुला क माई, सड़वाइन, जल्दी तैयार हुआ जा सब। चली ससुरारी चले के बा। तोरे नैहरे से फोन आए रहा, तोर माई फोन करे रहिन, बुलाए हइन, कहिन कि जल्दी चला आवा, भैंस वैंस बियानी बिया। अरे चुलबुला के बप्पा, हमार अम्मा फोन करे रहिन ही? हाँ, हाँ, अरे चुलबुला के माई, अरे, बूढ़ा बुलाए हइन, कहिन जितना जल्दी होइ सके बोरिया बिस्तर उठाए चला आवत जा कुल घरे। भैंस बियान बिया, इंदरी उंदरी और दूध माटा खूब खाए के मिले। अरे जीजा, इतना जल्दी कैसे हमार भैंसिया बियाइ गए हो? अबहीं तो पचवे महीना लाग बा। अरे तुमका का पता रहे भैंसिया बियान बिया कि गाभिन बिया? पुना सारे हियाँ आए हमरे घरे बैठा 15 दिन से, तुमका का मालूम रहे सारे? अरे चुलबुला के माई, गठरी वठरी बांध ले और कपड़ा वपड़ा रख ली हमरा दो चार सेट। चल यही लागे निखर चला जाए, तने संझलऊ के पहुँच जावा जाए। हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला के बप्पा, हमरा सब तैयार होइ जात है, बस आइ गए, 5 मिनट लागे तैयार होए। हाँ जीजा, बस हम 2 मिनट में आइ गए तैयार होई के। चला चली फिर हमहू, काव करब हम हियाँ अकेले। अरे सरऊ, तू कहाँ जात हा? तू यहीं रहा, हमार घर रखाया। अरे चुलबुला के बप्पा, तू जस बात करता है, अपने सब चला जावा जाए तो काव करिहैं अकेले हमार भैया हियाँ। चला भैया, चला, तू चला। हाँ चला दीदी, चला, तैयार होई के आवा जाए अपने सब। जात हई भैया ससुरारी हो, खाई दूध दही माठा। हाँ, जात हई भैया ससुरारी हो, खाई दूध दही माठा। दूध दही माठा हो, दूध दही माठा। जात हई भैया ससुरारी हो, खाई दूध दही माठा। अपने सढ़वाइन से बनवाउबै पनीरिया, बनवाउबै पनीरिया, बनवाउबै पनीरिया। बूढ़ा से कही दे बनाई दइहें खीरिया, बनाई दइहें खीरिया, बनाई दइहें खीरिया। अरे देसी घी मा, हाँ, हाँ, देसी घी मा रहे पराठा हो, खाबै दूध दही माठा। जात हई भैया ससुरारी हो, खाई दूध दही माठा।